पंडित महाराज, हो पंडित महाराज, पंडित जी। हो? अरे पंडित महाराज, पाए लागी। बड़ा खोजा, बड़ा खोजा, भगवान भोलेनाथ कल्याण करें। बैठो। बैठक है पंडित जी। पंडित महाराज, बप्पा हमरे खतम होइ गए हैं। मर गए? हाँ, मर गए। भगवान के जौन इच्छा रहा, हाँ। तौन तो भवे किहिस। वही भा पंडित महाराज। तो ई कहिया खतम भए? अरे आई, अब तोरा खो खतम भया। हाँ। तो फुकावे में नाई बताए रहा हमका। फुकावे में नाई आइ पाएन ना, लड़कन से कहा तो लड़के रोवे पीटे बाझे रहे तो नाई आइ पाएन पंडित महाराज। नौवा आवा रहा? हाँ, नौवा आवा। हाँ, तो आधा पंडित तो नाऊ होते हैं। हाँ, तो नौवा आवा रहा पंडित महाराज। तो घंट वंट सब बंधवाइस रहा? घंट वंट, हाँ, घंट वंट बांध दीन ना। हाँ। हाँ। तो शुद्धवा कहिया है? शुद्धवा अब की सोमरवा खा है। तो का करे के हमका? अरे पिंड उंड परावे के है पंडित महाराज। हाँ, हाँ, पिंड तो परहिन परी, नहीं तो उनका मोक्ष न होई। ना होई। हाँ। तो वह है पंडित महाराज। तो ठीक है, कौन दिन बतावत हो? सोमवार का, हाँ। सोमवार का शुद्ध है ना? हाँ। सोमवार मंगर तो शुद्ध मतलब कोई करत नाई है। तो परत है का कीन जाए पंडित महाराज? चलो ठीक है, परत है तो कइ डारो। हाँ। बाकी कोई करत नाई है। अच्छा। ठीक है, जाओ फिर आए। अच्छा। और हम आए के तो यहाँ पिंड परवा दे। अच्छा, पंडित महाराज, पाए लागी। बड़ा खोजा भैया। पंडित, ओ पंडित, पंडित काका, ओ पंडित काका, काका, ओ पंडित, पंडित काका, ओ पंडित काका, ओ पंडित काका, पंडित काका, ओ पंडित काका, पंडित काका, कौन मरी काका, गंजरी पूता है, पंडित काका, पंडित काका करते घर में घुसरा आवत है। सरपंच भाई। खुश रहो, खुश रहो। पंडित जी कहाँ हैं? पंडित घरा नाई है, देखी जाए तो यहीं खड़े रहो, हम देखी पंडित कहाँ है। पंडित, अरे पंडित महाराज। का होइगा? अरे पंडित। का होइगा? अरे देखो क्या आवा होय, घरा आवत है। क्या आवा है? देखो क्या है। पंडित महाराज। अरे दूर से, दूर से, दूर से, दूर से, दूर से। का बात है बताओ? अरे पंडित महाराज, पिंड परावे है, पिंड, चलो। की का पिंड परावे है? अरे पिंड परावे है, चलिन दियो जल्दी से। अरे छुई ले हो कहते, कहा तो दूर से बात करो। अरे अब चलिन दियो पंडित महाराज, पिंड परावे है, चलिन दियो पंडित महाराज। कि है कै पिंड परावे के लिए बात बताओ कि कै पिंड परावे है? अरे जब चलिन दियो पंडित महाराज, यही लाग रहे, चल दियो, यही साथे चल दियो पंडित महाराज। अरे तू बताइयो तो, तू चल देबे, कैसे चल देबे, कह दो घर। पिंड परावे है पंडित महाराज, चल दियो यही लाग रहे। तो क्या कै पिंड परावे के बताइयो कुछ? नहीं, अब चलिन दियो पंडित महाराज, अब चल दियो, देर होत है बहुत। अरे चल दियो, चल दियो, लगाया हो, लेकिन ई तो न बताओ कि कै पिंड परावे है? पिंड परावे के पंडित महाराज, बहुत जल्दी चलो, अब देर होत है पंडित महाराज। ई तो बताओ कि कै पिंड परावे के है? अब चलो तो बताइबे, पिंड परावे के हन है, अब जल्दी चलो, देर होत है। अरे तो कुछ सामान के व्यवस्था करे पड़ी सब। सब व्यवस्था होइगा है, सब बताए ना, ना, वो सब व्यवस्था सब सब व्यवस्था होइगा है। हाँ। लेकिन बताओ कि है कै पिंड परावे के है? बूढ़ है कि पुरनिया है कि जवान है? अरे जवान रहा। हाँ? जवान रहा, जवान रहा, जवान के, हाँ, जवान के पिंड परावे के है। हाँ। हाँ। तो मेहरारू होए कि मर्द होए? अरे अब चल दियो, अब ई सब ना पूछो, अब चल दियो। तो पहले बताओ तो वो हिसाब से ओकर व्यवस्था करे पड़ी ना। अब चल दियो, यही लाग रहे पंडित महाराज। पिंडदान देने में मंत्र की जरूरत पड़ती है, तो पहले आप बताइयो कि मतलब बुढ़वा रहा कि जवान रहा, वो हिसाब से मंत्र का जरूरत पड़ी। चले कहन है, जल्दी चलो पंडित महाराज। अरे अब जवाने रहा। तो अच्छा बताओ के हुए? मुर्गवा हमार मर गया है, वही के पिंड परावे के है। अरे मूर्ख हो, मुर्गा के पिंड नाई परवावा जात है, आदमी के पिंड परवावा जात है। तो का उनके जीव नहीं होत है पंडित काका? अरे निर्जीव थोड़ी है, जीव भी वहू के लिए होत है। अरे वहू के लिए जीव होत है। अब हाली आओ पंडित काका, अब हम जाए थे, मुँह देर होत है। अरे, अरे यादव, अरे जी, अरे कहाँ गया ये शूद्र ने हमको अशुद्ध कर दिया। लाओ, लाओ, मूत्र छिड़को हमारे ऊपर। ए पंडित जी, अरे किसका मूत्र है ये? भैंस का। अरे गौमूत्र हमने बताया था। तो का करी पंडित जी, गए तो पहला हो गई। भैंसिया कहा वाला। अबे सत्यानाश कर दिया तुमने आकर के।